अरे भौजी, काहे उदास उदास बैठी हो? रक्षाबंधन आवत बा, नैहरे ना जबू का भौजी? का बताई गुठला बहिनी, हमरा भाई नाई हन, कैसे राखी बांधी? हर साल जब रक्षाबंधन आवत है तो हमार जियरा एकदम से दुखी हो जात है। सब तो हर साल रक्षाबंधन पे अपने अपने नैहरे, अपने अपने मायके जाता, हम कहाँ जाई? हमरा भाई नाई है, न हमरे चाचू के लड़का है, न हमरे बड़के दादो के, पूरा पटीदरवन बिटिया बिटिया में हई। अरे भौजी, भूल गऊ, छोटकी भौजी के, मझिलकी भौजी के भैया हईन। रक्षाबंधना में अइहें रखिया बन्हवावे तो बांध दिहू तुहू राखी। हाँ गुठला बहिनी, हमरे यादे नहीं रहा। और छोटकी के भैया अइहें और मझिलकी के भैया अइहें, तब बांध देब राखी। वैसे देवरानी के भाई हमार भाई लागे तो उन्हीं सबके बांध देब राखी। रक्षाबंधन बांधे के लाव कुल हमहू तैयारी कैली। अरे भौजी, जब चलतू नहीं हमरे संगरिया बजरिया, रक्षाबंधन अमर मीठा ले आओ, पूरा तैयारी करे रहा। चला भौजी, चला। आइए, आइए, हमारे दुकान से राखी ले जाइए। रस्ते का माल सस्ते में, सस्ते का माल रस्ते में। आइए, आइए। अरे भैया, इतना हिलत काहे है? स्प्रिंग लाग है का? आराम से तनी बोलो। अरे का इतना हिलत है? सुसु उसु लाग हो तो हो जाके आओ। अरे बाप रे बाप, अरे बड़की भौजी कुछ बोलो ना, बड़ा गुस्सात बाइट। अरे भैया राखी दिखाओ राखी। ओ हाँ भैया, थोड़ा मोटी मोटी गजरा वाली चमकीली चमक धमक वाला दिखाओ राखी। हाँ बहिनी, जौने हाथे में बानी तौने में जान परे हाँ कि राखी बान्ही बाटे। हाँ ठीक है, ठीक है, दिखा रहा हूँ। देखिए बहन जी, क्या ऐसा वाला चलेगा राखी? हाँ भैया, ऐसने वाला पाँच छाटी हमें दे दियो और पाँच छाटी हमरे नंद के दे दियो। इनहू अपने भैया के बधिए। क्या बहन जी, ये भी राखी चल जाएगा? हाँ हाँ भैया, कुल पैक कर दियो, पैक कर दियो रखिया। ये गुठला बहिनी, पैसवा लाए हो कि पैसवा हम ही दे दी? अरे नाही नाही भौजी, हम अपने भैया खातिर रक्षाबंधन खरीदत हई तो ओकर पैसा हम दे दियब, और तू अपने भैया खातिर खरीदत हऊ ओकर पैसा तू दे दिहू। ठीक है बहिनी, ठीक है। ये लीजिए बहन जी। थूक भैया थूक। हाँ भौजी, रक्षाबंधन मिठाई तो ले आवा गए, अब चली से जल्दी पूड़ी पकवान बनाए दी, ओकरे बाद नहाए धोए के तब भैया लोग के रक्षाबंधन बांध के और खाना पीना खिवा देवा जाई। हाँ गुठला बहिनी, सही कहा तू, चला फटाफट बनवाई ला खानवा, पूड़ी सब्जी और जवन कुछ टंट घंट बनावे के हुए, तो चला भैया लोग के रक्षाबंधन बांध के अपने अपने भाइयन के खाना खिया देवा जाई। इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया, हो मेरे राखी का मतलब है प्यार भैया। बड़कई दीदी, पा लागी। खुश रहा भैया, बने रहा, नीके रहा। अरे ललकी, भैया आइन त हमें बतइबे नाई करे। देखो हमहू थाल उल सजाए के ले आई राखी बंधन बांधे करते। हमरे भैया हइये नाई है तो कहन कि ला भैया के बांध दे रक्षाबंधनवा। जैसे ललका के भैया वैसे हमार भैया। कैसे तू सोच लिहू बड़की जीजी कि हम अपने भैया के राखी बांधे देब? अरे देवरानी जेठानी एक तरफ हुए, लेकिन हम अपने भैया के रक्षाबंधन थोड़ी ना बांधे दियब। अरे काहे ललकी, मने अपने देवरानी जेठानी तीनों जन के कितना प्रेम रहा, ऐसा नाई कहे चाही ललकी। जैसे तोहार भाई वैसे मोर भाई। देखो बड़की जीजी, देवरानी जेठानी के बात अलग है, उनके प्यार मोहब्बत के बात अलग है, लेकिन हम तो अपने भाई के राखी ना बांधे दियब। एक साल बांध लेबू तो हर साल तुम्हें बांधे के मिली, और जौन दान दक्षिणा भाई हमार देत रहे ना, ओकर आधा आधा हो जाई, तो हम राखी बंधन नाई बांधे देब। हाँ तुम्हें जवन 1000 रुपया दिया थी ना हमें, तवन 500-500 देवे के पड़ी दोनों जन के। अगर जो 500 दिए तो 250-250 देवे के पड़ी, और डबल डबल धोती कपड़ा हमरे भैया दिए हैं। तो ऐसे अच्छा बा कि हमरे भैया के रक्षाबंधन नाई बांधे के बाटे, जाए केहू के बांध दियो रक्षाबंधन। अरे बहिनी, ऐसे नाई बोले के चाही, मने मनहू हमार बहिनी हुआ तो राखी बांधे देवे के रहा, ये तुहे नाई बोले के रहा। अरे भैया, तू नाई जानते हो, वहाँ मटकना बड़ी होशियार है बड़की जीजी। हाँ, मने हमरे हिस्सा में यहाँ आधा हिस्सा बटवाई हैं। ओ भैया मोरे, राखी के बंधन को ना भुलाना, ओ भैया मोरे, अपने छोटी बहन को ना भुलाना, ओ भैया मोरे, हमको ढेर सारा चिज्जू दिलाना, ओ भैया मोरे, खूब पैसा हमको लुटाना, भैया मोरे। भैया, अबकी हमें कुछ गड़ू गड़ू बनवाए दिया, झुमकी उमकी। हर बार पैसा में निपटाए दिया था, अबकी पैसा ना लेब। हाँ, काहे नहीं बहिनिया, अबकी गड़ू गड़ू पहिले से बनवा के लइके आ हई। अरे नाही, मांगा नाही जात रे दखनैया, लेन देन एम्हे थोड़ी ना हुआ था। ई रक्षाबंधन है, भाई बहन के प्रेम के धागा हुआ था, एम्हे लेन देन के कौनो बात नाही रहत है। अरे बड़की जीजी, तू कहाँ आई गई हो? अरे देखना, हमरे भाई नाई हैं तो कहन कि ला तोहरे भाई बांध दी रक्षाबंधन। और ललकी के भाई गेरन रक्षाबंधन बान्हे तो उ नाई बांध दीस। हम तो कहेन तू तो समझदार हउ, तो कहेन ला भैया के रक्षाबंधन बांध दी, काहे कि हर बार के रक्षाबंधन हमार खाली जात है। तो कहेन कि अबकी भैया आ हैं तो जैसे तोहार भैया वैसे हमरो भैया, बांध दी भैया के रक्षाबंधनवा। ये कैसे सोच रही हो कि अपने भाई के रक्षाबंधन बांधे दिया माँ? ललका जिज्जी नाई बांधे दी तो हम कैसे बांधे दी हैं? मने तू हमार हक छीने चाहत हयू? जा बड़की जिज्जी, हम अपने भाई के राखी बंधन नाई बांधे देब तुहैं। अरे दखनैया, जैसे ललकी बतलात रही वैसे तहूँ बतलात है। अरे दखनैया, हमें कुछू नाई चाही। हाँ, हम सिर्फ भैया के रक्षाबंधन बांधब, हम कुछ नियक वकचार हमें नाई चाही। हम तोर हक नाई छीनब रे दखनैया, ते टेंशन ना कर, हम सिर्फ भैया के राखी बांधब बस। अरे ना ना, ऐसा कैसन बड़की जिज्जी कि तुहैं नियक चार नाई चाही? हमें पता है तोहार लालचीपन। अबकी नियक चार नाई लेबू तो हर बार हमरे भैया के राखी बांधबू तो का हमार भैया मानी? देब तो परबे करी हमरे भैया के तुहैं नियक चार। तो अपने भैया के पैसा हर साल थोड़ी ना खर्च करे देब। हाँ, हम नाई राखी बांधे देब अपने भैया के। अरे भौजी, दखनहा भैया के रक्षाबंधन बांध दिहू? नाही गुठला बहिनी, ना तो ललका देवरानी अपने भैया के रक्षाबंधन बांधे दिही और ना दखनहा देवरानी अपने भैया के रक्षाबंधन बांधे दिही। इनके सबके लागत बा कि हम इनके सबके हक छीनत हई। हमें कुछ नहीं चाही नियक चार, हम बस भाई लोगन के राखी बांधे चाहत हैं और हमें कुछ नहीं चाही। हम लालच के लिए राखी नाई बांधत हई, हम बस अपने भाई के कलाई पर राखी बांधे चाहत है और कुछ नहीं। का हो भौजी, दिखाई दिहू, दिखाई दिहू अपन असलियत है। इहे बहुत प्रेम करत हू अपने बड़की जिज्जी से। तू टेंशन ना ले बड़की भौजी, ला हम तोहरे राखी बांध दी, तू हमरे राखी बांध दियो। आज से हम तोहर भाई होई और तू हमार बहिन हुआ। जैसे नंद तो वैसे भाई बन सकत है। बस खाली प्रेम भाव रहे के चाही। अब आपो सब लोग जान ले भैया बाबू बहिनी लोग, जेकरे भाई नाई है ना, ते आपस में रक्षाबंधन बांध के भाई बहिन बना सकत है। अगर बहिनी बहिनी हैं तो बहिनी बहिनी में एक दूसरे के राखी बांध ले, अगर भाई भाई हैं तो एक दूसरे के भाई भाई राखी बांध ले। और हमारे प्यारे दर्शकों, प्रेम से बोलो हैप्पी रक्षाबंधन। और हाँ भैया बाबू लोग, जेकरे बहिन ना होई है ना, ते हमरे पास चला आई, हम रक्षाबंधन बांध दे भैया बाबू। तो ये वीडियो मोटिवेशनल रही, अच्छा लगा है तो वीडियो को लाइक करें और चैनल पे नए हो तो चैनल को सब्सक्राइब करें और कमेंट में जरूर बताना वीडियो कैसा लगा। तो भैया बाबू बहिनी लोग, ऐसे अंकित सोनी कार्टून चैनल पे बना रही आपको अच्छा अच्छा वीडियो देखने।